धीरे ना हो मैया, धीरे धीरे ना, धीरे धीरे ना हो मैया, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी, धीरे धीरे ना। इधर उधर से भटक भटक के आयो शरण तुम्हारी मैया, आयो शरण तुम्हारी। इधर उधर से भटक भटक के आयो शरण तुम्हारी मैया, आयो शरण तुम्हारी। सारी दुनिया छोड़ के मैया हो, सारी दुनिया छोड़ के मैया सुन ला अर्ज हमारी, रखा हमरउ पाती पानी धीरे धीरे ना, रखा हमरउ पाती पानी धीरे धीरे ना। धीरे धीरे ना हो मैया, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी, धीरे धीरे ना। ए हे अम्मा, पाती पानी कहाँ से रखिहैं माता रानी? कुछ अपनो सबका तो प्रयास करे के परे। अरे बड़की दुलहिन, अबले जवन करे के रहा तवन बहुत किहन। अब बुढ़ाई बियरा हम कवन प्रयास करी कि घर के गरीबी कष्ट दूर होए? तुहूँ गजब हई अम्मा, दू दू ठी बेटवा पैदा किहे हई, दू दू पतोह तोहरे। अब तुहैं कुछ थोरउ करे के बा। अब तो जवन करब हमरे सब करब ना। का करबू दुलहिन, जब से आए हऊ घर के सारी जिम्मेदारी, खाना पीना, बछरू, खेती सब संभारे हऊ। और का तू करबू कि दुइ पैसा कमाही हुए? कहो हे अम्मा, हम मान लिया गोगा बसंती हई, करिया अच्छर भैंस बराबर, लेकिन छोटकी तो पढ़े लिखे बाय, पढ़े लिखे बाय अम्मा, और ऊपर से ब्यूटी पार्लर सीखे बाय। तब अउ का अम्मा, ई कहत हई ना कि छोटकी ब्यूटी पार्लर सीखे न बाटे, या काम करा जाए, वही चौराहवा पे एकाध कमरा भाड़ा किराया पे लइके आ छोटकी के ब्यूटी पार्लर के दुकान खोलाए दिया जाए। बढ़िया ब्यूटी पार्लर चले लागे ना, तो चार पैसा छोटकी कमाए। छोटका तो भाई पढ़त ही लिखत है। छोटकी ब्यूटी पार्लर संभारे अम्मा, और हम घर का काम धंधा संभार लिए, चूल्हा चौका, गोबर पानी, गोरू बछरू, लड़का बच्चा। सोचे तो बहुत बढ़िया है दुलहिन, लेकिन छोटकी से बलाए के पूछ ही लिया। अरे अम्मा, पूछे का बा, जीजी जवन कहत हईन सही है कहती हैं। आ उहे तो कहत है रे छोटकी, तंका ब्यूटी पार्लर करे अउबे करत है, फेशियल वेशियल, थ्रेडिंग व्रेडिंग बनावे, यही बरौने वरौने उखाड़ लिया थी। तो उहे ब्यूटी पार्लर के दुकान खोलाए लिया बहिनी, उहे चलावा, दुई पैसा कमा, जानियो। अब घर में देखत ही इतनी गरीबी बाटे। ये तो तू ठीक है कहत यहाँ बड़की दीदी, लेकिन अगर हम ब्यूटी पार्लर चलावे लागब तो घर का सारा भार तोहरे न ऊपर आए जाए। घरे करबू कि बहिरे करबू, लड़का बच्चा संभारबू, गोरू बछरू संभारबू कि खेती बाड़ी देखबू? ये सबका चिंता ना करा तू छोटका, हम कैसे न कैसे हैंडल कर लियब। का तू नाई रहू तब नाई संभारत रहन? तब तो संभारत रहन ना। नाही जीजी, बतिया तो तू ठीक है कहती हऊ, लेकिन हम ई सोचत हई ना कि तोहरे छोटकऊ यही घर में पढ़ाई लिखाई करत है, देखा नीक के पढ़ाई वढ़ाई कई नाई पावत है। देखा पढ़े बैठा है, पता लाग कहूँ खेत सींचे जाए क बा हुआँ चला गए, कहूँ खाद लावे जाए क बा हुआँ चला गए, और बड़कऊ बहिरन बहिरे रहत है कामन के चक्कर में, तो घरे यहीं रहत है, घर के जवन छोट मोट काम रहत है, यही जिम्मे रहत है। के एका करे जाए, दौड़ के ओका करे जाए, अब पढ़े लिखे के मौका ही नाई पाउते। हाँ, छोटकी सही कहत है। हम तो कहत है दीदी, हमार दुकनिया खोलावे से अच्छा बाटे, वनही पठाई दिया बहिरे कहूँ, जाए पढ़े खूब अच्छे से, और कहूँ बढ़िया सरकारी नौकरी वोकरी लाग जाए उनके, तो जान लिया अपने सबके दिन लौटी आए। अरे हाँ रे छोटकी, ई बतिया तो हम एक्को दाईं सोचबई नाई की। तो अब सोच लिया दीदी, अबहीं कोशिश कइके वनका पठाई दिया, आ एक आध दुई साल में पढ़ाई पूर होई जाए, वनका बढ़िया नौकरी लाग जाए, तो जान लिया अपने सबका गरीबी दूर होई जाए। ब्यूटी पार्लर में केतना कमाई लिया जीजी, मान लिया कमाई लिया, जौन कमाई लिया, फिर घर के जिम्मेदारी तोहरे ऊपर सब आई जाए, अक्को काम सही से होई ना पाए। हमा का बा अम्मा, छोटकऊ के बलाए के यही लागे पूछ लिया जाए, अगर जात हुआ बहिरे पढ़े तो उनका पठाई दिया जाए, अपन जौन पैसा कौड़ी लागे हियाँ से जुहाई जुगताई के दिया करा जाए। अब दुलहिन तोहरन सबका करे के बा, जवन करे के बा, जवन कुछ समझ में आवे उहे करा। छोटकू, ए छोटकू! अरे छोटकी, हरदम कोठरिया में घुरिए से रहत ही का छोटकू का? नाहीं सुनत है। अरे बड़की जीजी, हम कहाँ कोठरिया में रही थी? कोठरिया में तो वनही रहत है, हम तो बहिरवे बहिरवे रही थी, हम का उनका घुरिए से रहत। अरे छोटकू, सुनत है हो? का बा भौजी, हमका बलाई हो? अरे हाँ देवर जी, आवा तिनची बैठा, बहुत इम्पोर्टेंट बात करे के बा तुहसे। हाँ भौजी, कहा, कवन बात करइया हयू? कहत हई देवर जी कि घरे रह के तोहार पढ़ाई ढंग से नाय होइ पावत बा। कहूँ कुछ काम पड़ जात है तो जाए के पड़त है, कहूँ बाजारी से कुछ लावे के रहे तो तुहिन का दौड़ाई थी हमरे सब। तब का करी भौजी, जब घर के जिम्मेदारी बा, अब तोहरे सब तो अपन अपन जिम्मेदारी देखत हत, कुछ हमहू के तो देखे के चाही। अरे देवर जी, घर का टेंशन तू छोड़ा, तू खाली अपने पढ़ाई पे ध्यान दिया। अब पढ़त तो हई भौजी मन लगाई के, अब घर क कमवा कौनो देखी थी, करे के रहत है त उठ के करे लागी थी, ना हमरे से देखी जात। हाँ, यही के मारा कहत है देवर जी कि तू चला जा बहिरे, इलाहाबाद नाव लिखाई लिया और वहीं पढ़ाई करा, वहीं अपने नौकरी की तैयारी करा। जा भौजी, गजब बात कहियो, कमाई धमाई कुछ हइये नाई ना। भैया जवन कमात है मेहनत मजूरी कइके, यही नूने तेले रसने पानी में चला जात है। त हम इलाहाबाद कैसे पढ़े जाब? हुआं पढ़ाई में खर्चा लागत भौजी, खर्चा। अरे देवर जी, ओकर चिंता तू जिन करा, आखिर हमरे सबके थुकताए है। तोहार भैया मेहनत मजूरी कइके जवन कमात है भैया, उहे कुल जुहाई जुगताए के हम तोहरे लगे पठाउब। तू खाली जा और मन लगाए के पढ़ा। अरे भौजी, थोड़ पैसा नाई लागत पढ़ाई करे में, नौकरी के तैयारी करे में। दुनिया भर के फार्म भरे के पड़े, कोचिंग करे के पड़े, और जहाँ रहब वही रूम का भाड़ा दिए के पड़े, खाना खुराकी लागे, तमाम खर्चा ही बा हुआं। देखा देवर जी, जहाँ चाह बा वहाँ राह बा, ठीक बा ना? तू खाली जाए के प्लान बनावा, बाकी जवन व्यवस्था करे के बा ओका सब हमरे सब देखब। हाँ भैया, जब तोहरे भौजी औजी की इहे इच्छा बा, तोहर मेहररुओ इहे चाहत बा कि हमार मनसेधुआ जाए के पढ़ लिख के अच्छे से कहूँ नौकरी सौकरी पाई जाए, तो तू भैया चला जा, जा अपन अच्छे से पढ़ाई लिखाई करा और कुछ बना। अपने घर के हालत देखते हैं भैया, कितनी गरीबी बा, नून जुहाए तो तेल ना, तेल जुहाए तो नून ना। हाँ माई, उ तो घर गरीबिया देखते है, यही से और हमार मना नाय लागत पढ़ाई में। यह मन कहत पढ़ाई लिखाई छोड़ के चला जाई कहूँ दिल्ली बम्बई, दुई पैसा वहीं कमाई, कम से कम घर के हालत तो सुधरे। देवर जी, दिल्ली बम्बई कमाए के चक्कर में ना पड़ा, कुछ बड़ा करे के कोशिश करा, बड़ा। जब बड़ा सपना देखत है मनई तो बड़ा बन जात है। यही मारे छोट सपना ना देखे के चाही, हमेशा बड़ा ही सपना देखे के चाही। जा भौजी, तुहू गजब बात करती है, घरे भुजावे के ना और गाई सीता हरन। बड़ी कहावत सीख ली है देवर जी। तुहिन से सीखे है भौजी। हंसी मस्करी छोड़ा देवर जी, हम सीरियसली कहत है। तू इलाहाबाद पढ़ाई करे जा, हुआं खूब मन लगाए पढ़ा, तौने आईएएस, पीसीएस, डॉक्टर, इंजीनियर कुछ ना कुछ बना, अपने माई दादा का नाम रोशन करा और अपने गांव देश का नाम रोशन करा। अगर देवर जी पढ़ लिख के आईएएस, पीसीएस बन जाबा, डॉक्टर बन जाबा, ना इंजीनियर बन जाबा, तो सोचा कितनी रुपया आए, धका धक रुपया आए। अब तो वैसन गरीबी दूर होइ जाए, दिल्ली बम्बई कमाए जाए के कौन जरूरत बा? हाँ जी, दीदी ठीक कहती हैं, ई नौकरी सौकरी के फायदा ना है ना, बहुत कमाबा, 10-15 हजार कमाबा दिल्ली बम्बई में, और कहूँ पढ़ाई लिखाई करके आईएएस पीसीएस बन जाबा, तो सोचा कितनी रुपया आए इकट्ठा, और फोर व्हीलर गाड़ियों मिले, सरकारी सिक्योरिटी मिले, अरे तोहार पहचान होइ जाए, नाव होइ जाए गांव जवारी में। हाँ बेटवा, साथे साथे हमरे सबका नाव रोशन होइ जाए। ठीक बा माई, जब तोहरे सब जनी इहे चाहती हो कि हम जाई पढ़ाई करे इलाहाबाद, तो फिर हम तैयार हई। हमरे इहे चिंता बा कि पढ़ाई लिखाई खर्चा तोहरे सब दई पउबा कि नाय, नाय फिर हमका लौट के वापस आवे के पड़े। देवर जी, ई नौबत कब्भो न आए। हमरे सब चाहे जहाँ से जुहाए जुगताए के तुहें सब चीज पूरा करब। तू खाली मन लगाई जा पढ़ा। जा दुलहिन, भैया कपड़ा लत्ता धोई छाँट के प्रेस वरियस कई के बैग वैग भर दिया और कुछ खाए पिए वाला बनाई दिया। तैयारी कई दिया, बिहान सवेरे भैया निकल जाए। ठीक बा अम्मा। ही करी अम्मा, सही टाइम पे देवर जी का बहरे पठाई दिया था। हे अम्मा, कैसे ना पैसा जुहाए पावा दे? मान लिया झिनकुआ के बापा इहे मिस्त्रियाना ही करत है, मेहनत है, मजूरी करत है, लेकिन तब तो 300-400, 500-600 रोज के कमात है। जवन कमात है वह कुल जोर बटोर के देवर जी के लगे पठाई दिया करा जाए। और घर का खर्चा जवन बे अम्मा, एक ठो भैंस लगतिन बा, दूधवा दे दिया जाए, दूधहार का ना खावा जाए, दूध दही माठा कुछ दिन, और का। दूध बेच के घर का नून तेल चलाई लिया जाए, लड़कन का फीस फाटा चलाई लिया जाए। ई कहा था बड़की दुलहिन, अगर तोहरिन खान सोच सबके भौजाइन के रहे तो देवरन के ऊंचाई पहुँचे से केहू रोक नाय सकत। अरे अम्मा, तू चिंता जिन करा, हाँ, हम देवर जी का पढ़ावे ताई ना भरपूर कोशिश करब। अरे अम्मा, ई जवन लाली लिपस्टिक में खर्चा करत हई, नवा लिपस्टिक लगाउब, सिंदूरवा से काम चलाई लियब, उहे मंगियो में लगाउब, उहे ओठवा में लगाई लियब। अच्छा ठीक बा दुलहिन, जा कुछ काम धंधा जौन करे के होए कई लिया, आ हमहू जाई खेतवा देखि आई धनवा तैयार बा कि ना। ओ धीरे धीरे ना हो। हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। ला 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 ला। बैगी में तोहार सारा सामान पैक कइ दे है, कपड़ा लत्ता, पैंट बुशर्ट, चड्ढी बनियाइन और मोबाइल चार्जर कुल धइ दे है। अब हना लिया, खाए पिए वाला सामान यहमा धइ दे है झुअरा में, एका नीचे धरे रहे। और जब खाए पिए के मन कहे तो इहे अपन लइके खाइ लिया है इमा से। बैग खोल्या ना। नाई टरेनी फरेनी में दुनिया भर का चोर उचक्का उधरियान रहत है, कहूँ कपड़ा लत्ता चोराइ लिहे त का पहिरबा? ठीक बा मालकिन। ना, खूब मन लगाए के पढ़ा, तौने नौकरी मिली जाए जल्दी। ठीक बा मालकिन, हम मन लगा के तो पढ़बे करब, जब इतना दूर घर छोड़ के जात हई त। हाँ, उहे कहत हई। अब देखते हैं घर में कितनी गरीबी बाटे, कितना मुसीबत झेलत है अपने सब। कम से कम नौकरी सौकरी पाए जाबा तो घर के गरीबी तो दूर होइ जाए, घर के संकट मुसीबत तो खतम होइ जाए। ठीक बा मालकिन, तू चिंता ना करा, हम मन लगाए पढ़ब। सुना, जात तो हवा तनी दूर, पठावत तो हई, लेकिन कहूँ पढ़ाई के सिवाय यहर वहर दिमाग ना लगाया, नाहीं पता लागे हमका छोड़ के जात हा, हुआँ दूसर पटाई लिया। अरे नाई मालकिन, हमरे दिल मा खाली तुहिन हउ, तुहिन रहबू, हम ई सब मा दिमाग नाई लगाइत। हना लिया झोरवा, आ जा अम्मा से, बड़की जीजी से मिल लिया, अपन अम्मा गोड़ वोड़ धई लिया, तब जा। सुना। आहा, अब का होए मालकिन? जब मोहाया तो वीडियो कॉल लगाए के बतलाए लिया किहा, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा मालकिन। परदेस जाके परदेसिया भूल न जाना पिया। पटा खोला, पटा खोला भवानी चढ़ाइब चुनरी, पटा खोला। पटा खोला भवानी चढ़ाइब चुनरी, पटा खोला। अच्छा भौजी प्रणाम, अब हम चलत हई। अरे तैयार होइके निकर पड़े देवर जी, जात है अब। हाँ भौजी, जाई टाइम से पहुँच जाई, ना ट्रेनिया छूट ना जाए। ठीक बा, जा देवर जी, खूब अच्छे से जाया सुरक्षित। ट्रेनी वरेनी में कहूँ केहू देवे तो खाया वाया ना, आ हुआँ पहुँचा तो खूब मन लगाए के पढ़ा। अब भले तोहर भैया खाली मेहनत मजूरी करत हैं, लेकिन तोहरे पढ़ाई में जितनी खर्चा लागे, हम चाहे जहाँ से जुहाई जुगता के तुहें भेजब, बस तू खूब मन लगाए के पढ़ा, आ जल्दी से जौने सरकारी नौकरी मिले तुहें। ठीक बा भौजी, तू अपन आशीर्वाद दिया, हम खूब मन लगा के पढ़ाई करब और जरूर कुछ ना कुछ बन के लौटब। अरे देवर जी, हमार आशीर्वाद तो हमेशा तोहरे साथ बा। प्रणाम भौजी। खुश रहा भैया, आयुष्मान भवा। पटा खोला, पटा खोला भवानी चढ़ाइब चुनरी, पटा खोला। ला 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 ला, ला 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 ला। प्रणाम माई। खुश रहा हमार लल्ला, जिया जागा अमर रहा। अच्छा तो माई, अब हम चलत हई। जात है भैया? अच्छा भैया जात है, खूब मन लगाए के पढ़ा और खाए पिए के ध्यान रख्या, ई ना कि पढ़ाई लिखाई के चक्कर में खाना पीना भूल जा। जब शरीर स्वस्थ रहे बेटवा तबे कुछ कइ पउबा। हाँ, कहा बा कि स्वस्थ शरीर में स्वस्थ मन निवास करत है। जब शरीर चंगा रहे तबे दिमाग काम करे पढ़ाई लिखाई में। हाँ, हाँ माई। अरे त दुलहिन से कहि दे होता, एक डिब्बा घिउ धइ दे होतिन, एक डिब्बा अचार धइ दे होतिन। अपन हुआँ जाया, दाल वाल बनाया तो हम छोड़ के खाई लेवा किहा, रोटिया में लगाई के खाई लेवा किहा घिया। खाए पिए के चक्कर में ज्यादा जिन नाई रही त माई, हमें खाली पढ़ाई ध्यान लगावे के रहत है। अरे बेटवा, तू नाई ध्यान करता, लेकिन हमें तो ख्याल रहत है। चला हम दुलहिन से कहि दी, एक डिब्बा घिउ और अचार कुल दे दिए, अपन लेहे जाया। और जाए के खूब मन लगाए के पढ़े बेटवा। देखत ह तोहार भैया पढ़े लिखे नाई रहे, उहे मेहनत मजूरी करत, मिस्त्रियाना करत जिंदगी बीत जात बा। 200-400 से ज्यादा कमाई नाई पावत है, और जौन कमाई के लौटा है, यही घर के नूने तेल में सब खर्चा होइ जात बा। आगे बढ़े कौनो चांस ही नाई। अब तोहार बड़का भैया अपन जिंदगी खपाए दीन भैया यही घर परिवार के पीछे, लेकिन तू तो कुछ बनी जा। माई, ओकर चिंता ना कर, हम जात हई, खूब मन लगा के पढ़ाई करब और जरूर हम एक दिन कुछ बन के आउब। ठीक बा बेटवा, जा, कौनो चीज की जरूरत होए तो फोन कइके बताया तुरंत। हाँ माई, हम बताउब। का बताई बहिनी, अपने औलाद का आँखी से दूरी नाई करे के मन कहत। जब लड़के घर दुआर छोड़ के बहिरे बहिरे आत है, तो जान लिया करिए जब बिजुली गिरत है, बिजुली। जौने लड़कन के बहिनी बचपन से गोदी में पालन पोषण, हमेशा अपने आँखी के आगे राखे रहन, तौने लड़कन का दूर भेजत हई। हमरे करेजे प का बीतत बा, हमहिन जानत हई। लेकिन जाए दिया, बिना बहिरे निकरे तो लड़के सक्सेस जब ना होइहैं। गए हैं हमार भैया, नीके नीके रहें, पढ़ाई लिखाई नौकरी पाई जाए, अपने गाँव जवार जिला का नाम रोशन करें। हमरा बुझाता बबुआ डीएम होइहैं, नाना ऊ तो सीएम होइहैं हो। ललना हिंद के सितारा बबुआ डीएम होइहैं, ओसे ऊपर जीएम होइहैं हो। ललना हिंद के सितारा बबुआ जीएम होइहैं, ओसे ऊपर डीएम होइहैं ना। एक महीने बाद। का जानी कैसे परिवारवा हमार झुरान चला जात बा। अरे त केतना दिन से लगाए हई, 6 महीना से खूब सब्जी खवाइस। दूसरे तीसरे परवरन का सब्जी बना करत है हमरे। हाँ बहिनी, पैसा कौड़ी रहबे नाहीं करे तो तना की साग सब्जी मंगाई ली बाजारी से। यह दुआरे मोहरे बैठा दी थी, कोहड़ा, लौकी या सरपुतिया या परवर या भिंडी या सेमिया, यही छानी बहिनी चढ़ी जात है, आपन खाए भर का निकरी आवत है। तुहु तौ हयु महादानी भवानी मैया, तुहु तौ हयु महादानी भवानी मैया, तुहु तौ हयु महादानी भवानी मैया। पता नाई कहिया दुर्गा माई हमरे घर के गरीबी दूर करिहैं। सबका त दिहु मैया धन दौलतिया, धन दौलतिया हो धन दौलतिया, हमहू क दिया तब जानी भवानी मैया, तुहु तौ हयु बड़ी दानी भवानी मैया। अम्मा हो, हे अम्मा, खाना लिया, तोहरे बेटौनू फोन करे। अच्छा, भैया हमार फोन करे बा? हाँ अम्मा बोला, देखा का कहत है। ले बोला अम्मा, हंडा फ्री बा। हेलो, हाँ भैया, खुश रहा लाला, और तबियत पानी सब भले बा बेटवा, भले हया? हाँ माई, तबियत पानी सब ठीक बाटे। ई कहत हई कि हमार एक महीना पूर होइगा, कोचिंग का फीस जमा करे के बा, पैसा भेज दिया। अच्छा, पैसा भेजे के बा? कई रुपया हुआ था भैया? अरे माई, अब कोचिंग के फीस जमा करे के बा, रूम का भाड़ा दिए के बा, और खुराकी होई के बा, सब्जी उब्जी लाए रहन, कुल मिलाए के 20,000 होई जाई। अच्छा, 20,000। चला ठीक बा भैया, तू मन लगाए के पढ़ा, अब हम भैया से कही के पैसा भेजवाई थी। मलकिन, ए मलकिन, लावा टिफिनिया दिया जाए, हम लेट होत बा ड्यूटिया के। अरे झिनकू बप्पा, रुका रहा 2 मिनट, लइके आवत हई। हाँ ना लिया झिनकू बप्पा, लइके जा, रोटी बाटे और दू ठो अचार धई दे हई, आ सब्जी उब्जी रहबे नाई किहिस कौनो तो सब्जी नाई बनी बा। चला कौनो बात नाई ना मलकिन, भाई पढ़ावत हई तो थोड़ बहुत कष्ट सही लिया तो का होई जाए। अच्छा अब हम चलत हई, हाँ? ए भैया, भैया हो, तनी सुना ता। का भा माई? ए भैया, छोटकना फोन किहे रहा, कहत रहा कि एक महीना पूर होई गवा बा, अब रूम का भाड़ा दिए के बा, कोचिंग का फीस जमा करे के बा, तो पैसा मांगत है। केतना माई? 20,000 भैया, 20,000। वैसे माई, एक हफ्ता से हम पगार लिहे नाय हई, और जात हई आज ठेकेदार से कहब, कह दियब कि हमका तिनची बढ़ाई के 20,000 रुपया दे दिए, और हमरे मजूरी हम काट लेवा करिहे। हाँ झिनकू बप्पा, चाहे जैसे कह के 20,000 रुपया लइके आवा और तुरंत भेजा छोटकऊ के लगे। उनके पढ़ाई में कौनो बाधा हुए के नाय चाही। हाँ मालकिन, हम पूरी कोशिश करब और पैसा लइके आउब। ठेकेदार भैया, ए ठेकेदार भैया, तुमसे बड़ी जरूरी बात ही करे के रही। अच्छा, कहा फिर, कवन जरूरी बात बा? ई कहत हई ठेकेदार भैया, हमका यही महीना में 20,000 रुपया दई दिया, और जवन हमार पिछली पगार बा वका काट लिहा, बाकी जवन अब मेहनत मजूरी करब वही कुल में सब खपत कई दिहा। अब का कहीं तुमसे बनवारी भैया, सेठ 10-15 हजार उहई दिया थे खाली मजदूरन के खर्चा बर्चा भर का, रोज के मजूरी दिए भर का, तो कहाँ से तुहैं 20,000 दई दी? और यही महीना में जवन देहे रहे तवन दई लइके सब खतम कई दिहन। अरे ठेकेदार भैया, तू तो खुदे इतना पैसा वाला है, तोहरे तो होबे करे अकाउंट अकाउंट में पैसा, तो 20,000 दई दिया, और जब हमार पेमेंटिया आए तो वही में से काट लिहा। चुप रहत्या राजू, हियाँ घर का खर्चा, मेहरारू खर्चा, लड़कन का खर्चा अटावत अटावत चुरकी सोटा भई बाटे, एको पैसा बचता ही नाई बाटे, तुमका बैंक में धई दिया भाई हम। देखा ठेकेदार भैया, बहुत जरूरी काम बाटे हमका, यह जान लिया, अगर हम 20,000 रुपया ना भेजब तो हमरे भाई पढ़ाई रुक जाए। हमें चाहे जहाँ से चाहे जैसे 20,000 देवावा। हम अगर उधारो मांगे लाग भैया, तो केहू हमका उधारो ना दे। काहे से सब जानत बा कि दिन का 100-200 उहे कमात हैं, और जौन कमात हैं कुल घर के खर्चे में चली जात बा, पैसा बचबे न करे तो लौटइहैं कहाँ से? पैसा नाय न बनवारी भैया, एक्को चवन्नी नाय न ऐसे थी, जौने मौका तू कहत है, नाय हम दइन दीत। सेठ कहि के गवा है कि 15 दिन मा एका काम फाइनल करे के बा, सेंटरिंग का खर्चा अबही मांगे के बा सेठ से, और लेबरन का पैसा कुल और सामान कुल मंगावे के बा, सीक मुअरंग कुल लइके आवे के बाटे। खुदे पैसा कम पड़त बा, तुहैं कहाँ से दई दी? ठेकेदार भैया, तू केहू से कर्जा लइके हमका दई दिया, और जब हमार पैसा आए तो वही मा से काटा किहा। नाही बनवारी भैया, पैसा ना होई पाए, हम ना दई पाउब पैसा, बाई ना पैसा, एकदम बिल्कुल नाई ना। का बताई ठेकेदार, बहुत उम्मीद लइके आए रहे, लेकिन अब तू तो एकदम नहकारिन दिया। तो का करी भैया, कहाँ से दी? हमरे घरहूँ तो नाई ना कि अपने घर से दई दी तुमका। जा और कहूँ व्यवस्था लगाई लिहा, पहले चला काम करा, संझक जाया तो जुगाड़ लगाया। ए नहीं तो एक दिन मजूरी करिहैं तो रोज पैसा ही दी इनके सबका, रोज पैसा, कहूँ यही घटा बा, कहूँ वही घटा बा, कहूँ ई मजबूरी बा, कहूँ वो मजबूरी बा। अरे सबके ऊपर मजबूरी रहत है, रोज रोज मजबूरी में पड़ी रहत है इनके सबके। ए नहीं तो अब का करी, अब तो पैसा ही ना दिहन ठेकेदार, अब भाई के लगे पैसा कैसे भेजे? अच्छा चला, काम कैली तो वही लागे घरे चली तो संझक माई से कही कि पैसा के व्यवस्था ना होई पाई। कहो हे जीजी, लागत बा भैंसिया निचकाए गई बाटे, बस दुइये चार दिन में बच्चा दई दे। हाँ छोटकी, बस दुइये चार दिन का कसर हइये बाटे, ओकरे बाद घर में दूध दही माठा कमी ना रहे। एक जूनी दूध बेच लिया जाए, आ एक जूनी के दूध रहे ओका ढिकाई के खौलाई के बढ़िया दही माठा बनावा जाए। हाँ दीदी, ढेर दिन होइगा दूध दही खा के मिले ही नाहीं ना। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का भय अम्मा? कहो का भय अम्मा, पैसा के जुगाड़ भवा कि ना? अरे छोटकी दुलहिन, कहाँ जुगाड़ भवा? भैया अपने ठेकेदार से मांगत रहे, ठेकेदार पैसवा ही ना दिहिन, कहत है भाई सेठ पैसवा ही ना देहे यहाँ। तब का होए अम्मा, अब कैसे देवर जी का पैसवा दियबू? एक काम कर तू दुलहिन, तंची अपने नैहरवा फोन लगाए के अपने भैयावा ये से मांग लिया तू 20,000। आ जब भैया के नौकरिया लागे तो उनका लौटाए दिया जाए। नहीं, बड़का बेटा हुआ कमात बा हमार, वही से कुछ थोड़ थोड़ पैसा लेके वापस कर दिया। का अम्मा, तुहू जवन बात किहू, भाई एक ठो बा हमार कमाबे नाहीं करत, दादा हमरे कमात है, तो जवन कमात है कुल पी खाए के उड़ाए रहत है, कहाँ से नैहरे से पैसा मांग ली? कहो हे अम्मा, हम अपने नैहरा फोन लगाए के मांग ली का? अरे गजब है छोटका, अबही नई नई तोहार शादी भई बाटे, और तोहरे नैहरे से पैसा मांगा जाए, तो इहे कहिए कि एकरे ससुररिया वाली बड़ा लालची है। अब बहिनी, अबही हमरे सब हइये है, हम है, कहा बड़काऊ है, अम्मा है, हमरे सबका जहाँ व्यवस्था करे हुए करबे करब, तू काहे इतना परेशान? ए अम्मा, ई कहत हई कि अब ओनही एक्के जने कमवैया है, ओनही के सहारा रहा, अब ओनहू का ठेकेदार पैसा ना दिहिन। एक काम करा ना, भैंसिया नकचान बाटे, इहे भैंसिया बेच दिया। कुछ ना अम्मा, 70-80 हजार का तो बिकाबे करे, वही मा से 20,000 भेज दिहु देवर जी के लगे, और जवन बचा रहे ओका अपने अकाउंट में धई लिहु, फिर जब मंगिहैं तो फिर भेज दिया जाए। कहा दुलहिन, इतना दिन से भैंस जियावत पालत रही सब जनी की दूध माठा होए, लड़के दूध माठा खइहैं, तोहरे सब तिनची वह सुखे भात और सुखे रोटी खात ही, दूध दूध होई जात तो अपन दूध भात दूध रोटी खाई लिया करतू पेट भर के। अब भैंसिया बेच देबू त कहाँ पउबू दूधवा? अरे जाए दिया अम्मा, जैसे अबले नून भात नून रोटी खाए के गुजारे, वैसे अगवा गुजार लेबै। ना दूध माठा खाब त ना जियबै। और सोचा, छोटकऊ लगे पैसा भेज देबू, छोटकऊ पास होइ जइहैं, उनका नौकरी लाग जाए, तो केतना दूध हम फिर खरीद लिया जाए भैंस, तब केतना दूध माठा खावा जाए। हाँ दुलहिन, बतिया तो तू ठीक ही कहती है। सोचा ना अम्मा, गाहकी बलावा और भैंस नघाई दिया और पैसा भेजा देवर जी के लगे। ठीक बा फिर। धीरे धीरे ना हो मैया, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी, धीरे धीरे ना। ला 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 ला। ए भैया, भैया हो। का बा माई? ए भैया, भैंसिया बेच दिहा, अब 80,000 रुपया मिली बाटे, यही मा से 20,000 छोटके के लगे लगाई दिया, और जौन बचे ले जा बैंकवा में जमा कइ लिया, फिर कभो काम लागे फिर पठाई दिहा। अरे माई, तहीं तो हमरे सब समस्या के समाधान ही कइ दिहे। यही चिंता में हम बहुत परेशान रहन कि कैसे हम छोटके के लगे पैसा भेजी। का बताई बेटवा, तुहू अपने ससुरारी में पड़िया पाए रहा, तोहरे दिल में अरमान रहा होए। होए कि पड़िया हमार बड़ी होए, कहियो दूध माठा होए घर मा, बढ़िया खीर बने, हेलुआ बने, मिठाई बने, खाबे पीबे। लेकिन बेटवा, आज तोहार भैंसियो बिक गई, तोहार तो सब अरमानवा ही टूटि गवा। अरे जाए दे रे माई, यक अरमान टूटत बा हमार त यक अरमान त जुड़त बा। अरे जाए दे रे माई, यक अरमान टूटत बा त यक अरमान त जुड़त बा। छोटका हमार पढ़ लिख के नौकरी कइले त ऐसे ऐसे चार पांच भैंस खरीद लिया। हाँ बेटवा, सही कहत है। ठीक बा माई, हम चलत हई, जाई झट से पैसा भेजी छोटकी के लगे। हाँ भैया जा। दशरथ साजी बारात अवध से हो, दशरथ साजी बारात अवध से, अरे जनकपुरी मा आए, रसना राम भजो। राम जी अवधपुरी मा आए, रसना राम भजो। लावा बहिनी, दुआर मोहार सरिया वसार खूब बढ़िया नीक के बहार झार ली। ओकरे बाद जाई नहाई धोई ली। नहाई धोई के काली माई, भगवती माई, शीतला माई, जगदम्बा माई, दुर्गा माई, सबके जल डारी आई बहिनी, सबके पूजा पाठ कर आई। हाँ, तवने माता रानी के कृपा से बहुत जल्दी हमरे देवर जी का नौकरी लाग जाए। इधर उधर से भटक भटक के आयो शरण तुम्हारी मैया, आयो शरण तुम्हारी। इधर उधर से भटक भटक के आयो शरण तुम्हारी मैया, आयो शरण तुम्हारी। सारी दुनिया छोड़ के मैया हो, सारी दुनिया छोड़ के मैया सुन ला अरज हमारी, रखा हमरो पाती पानी धीरे धीरे ना हो, धीरे धीरे ना हो मैया, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी, धीरे धीरे ना। अरे बड़की जिज्जी, ई का करती है? हे लावा जिज्जी, हमइ दिया, ई सब हमार काम होए, लावा हम बहार बटुअरी ली। अरे छोटका, ई का कहती है? ई तोहार ना, ई हमार काम होए। तोहार काम खाली घर के भीतरी बा, बनावा, खवावा, धोवा, मांजा, ओहे घर में जवन करे के होए करा। अबहीं दुआरे मोहारे काम तू ना करा करा। अबहीं तू भीतरिन भीतरिन के काम देखा, बहिरे काम हम कइ लियब छोटका। अरे दीदी, अब हम गउने दुलहिन नाई रह गएन, हमें आवत जात 1.5-2 साल ही होई गवा, जानियो। अब भीतरिया में कौन कामे रहत है, खाली वह बनाई लिया, मांज लिया, धोई लिया। अब दुआर मोहार बहारब हमार फर्ज हुए जीजी, अब तू तिनची आराम कइ लिया। लावा जीजी, हमें दिया, हम लगाई लिया झाड़ू। अरे छोटका, बहिरे काम करे का भाई हमार फर्ज हुए, लेकिन अब जब कहत है तो लिया फिर बहार लिया। हाँ ठीक बा दीदी, जा तू दुख देखा और कौनो काम करे के होए कइ लिया, ना आराम कइ लिया, हम बहार झाड़ लिया। हाँ जीजी, कुछ करे के होए किहो ना आराम कइ लियो, और कौनो काम होए तो हमें बतायो, हमें कइ दिया बा। हम अपने जेठनिया से, अपने बूढ़ा से मेल जोल बढ़ाए रहब, तबे न हमार काम चले। आखिर हमार मनसेधू बहिरे गवा बाटे पढ़ाई करे, और अपने बूढ़ा से, अपने जेठान से मिल मिलाए के ना रहबे, त कैसे इनके सब उनका पढ़इहैं, पैसा कौड़ी कैसे देइहैं? अपने बूढ़ा से, अपने जेठान से मेल जोल बढ़ाए के रहब, त पैसा कौड़ी भेजा करिहैं हमरे आदमी के, हमार आदमी हुआँ पढ़िहैं, हमार काम बनते बाटे। थोड़ थार टहलिए कइ लेबे त का होई जाए, का हमार जांगर घटी जाए? हाँ? पट खोला, पट खोला भवानी, चढ़ाइब चुनरी, पट खोला। ला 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 ला, ला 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 ला। मलकिन, अरे ए मलकिन, तनी एक लोटा पानी लावा त। अरे बापा हो बापा, का बताई, दिन भर खटत खटत भैया एकदम हाथ गोड़ कुल भंग होई जात है। लिया भैया, पनिया धई दे है, पी ले। का रे छोटकी, हम तैसे पानी मांगेन है, तैं का करे दौरी चली आए पानी लेके? कहाँ है तुहार दीदी? ए भैया, दीदी तिनची आराम करती है कमरवा में, तो हम कहन का जगाई, आराम कर लिए, पनिया हम ही दे दिलाई। अरे तैं ज्यादा दौरा धूपा ना करू, तिनची तहूँ आराम कर लिया कर, और तिनची अपने खाए पिए पर ध्यान दिया कर, देखत है कैसे मरी ठहिया सोई जात है झुरन ठहिया से। ज्यादा कामे धंधा के चक्कर में जिन परा कर, जौन काम रहा करे अम्मा और तोर दीदी हई ना, सब कई लेई है। तू छोट मोटी है, वो आराम से घर में रहा करा, खाना पीना बनावा करा, बस। ए भैया, अब हमरे रहते जिज्जी और अम्मा काम करई, हमका अच्छा नाई लागत। अरे का हुआ, बुढ़ाई नाई गए हैं ई दोनों जनी, काम ना करी हैं, उ सब कई लेई हैं, उनके सबके ताकत ब्याय। वो अपन शरीर देखे है, वैसे मरघिल्ली ऐसी है, तिनची काम धाम करबू दुनिया भर के और दुबराई जा। नाही भैया, ये शोभा नाई दियत कि घर के बड़ा बुजुर्ग काम करे, हम बैठी रही। अच्छा ठीक बा भैया, चलत। हाँ जा, बस पानी वानी लइके ना दौड़ियो, मोटकऊ देइहैं। देखत हा भैया, हमार छोटकी एतना समझदार बा, एतनी गुणवान बा कि जेतना एकर बखान करी ओतना कम बा। एतना अच्छा सहूर, एतना अच्छा संस्कार, एतना अच्छा गुण, का जानी कहाँ से एका भगवान देहे हैं। पानी माँगेन तुरंते लइके आई। एतना बुद्धि तो हमरे मलिकिनियउ के नाहीं न, जेतनी एकरे बाय। यही के मारा कहा जात भैया, जैसे जेकर माई बाप वैसे ओकर लड़िका। लावा भैया पानी पी ली, और हमरे मेहरारू के, हमरे छोटकी के, दोनों मिलक मेल मिलाप देख के जान लिया एकदम मन खुश होइ जात है। एतना मिलजुल के दोनों घर से बहिरे के सारा काम कइ लिया थिन कि एकदम लगबइ नाहीं करत कि एनहन देवरान जेठान होए, लागत जैसे एकदम सग्गई बहिन होए। बस भगवान ऐसे हमरे मेहरारू मा, हमरे माई मा, हमरे छोटकी मा, सब मा प्रेम व्यवहार बनल रहे, ऐसे सब जनी खुशी मना के रहे। वह भाई हमार अच्छे से पढ़े, और हम तो हइये है मेहनत मजूरी कइके सबका खर्चा पानी देखे, अपने परिवार का खुश रखे ताईं केतना हमका मेहनत करे के पड़े, हम करबै। एक साल बाद। चली बहिनी, हाली हाली कुल गोरुन का बहिरियाई दी, गोबर ओबर काढ़ी ली, बहाई दी, तो फिर वही लागे खेते बहिरी। या, दकिया का फोनो आइगा बहिनी। फोनो वोनो तो और टाइम बझाई लिया था। हेलो। हेलो, हाँ भौजी, प्रणाम। जिया नीके रहा भैया, जिया नीके रहा, खुश रहा। और कहा, भले है? काई भले है भौजी? अरे भौजी, हमहू भले न हई, बस खाली यह तिनची दिक्कत वाली बात आइ गई बा। दिक्कत वाली बात का भवा भैया? हाँ, तो का भवा भैया? रिजेक्ट होइ गवा? अरे नाही भौजी, रिजेक्ट नाही भवा बाटे, पास तो होइन गई, लेकिन नौकरिया लागत नाई ना, कुछ घूस पात दिए के पड़े, पैसा लागत बा, पैसा। पैसा? ठीक बा देवर जी, पैसा लागत बा, पैसा देब हमरे सब ना, ओकर काहे चिंता करे अहा? जैसे अबले दिहन, वैसे फिर दिया जाए। कम से कम तोहार नौकरिया तो लाग जाए। अरे भौजी, पहले बतिया तो सुनबी। पहले रहा 10, 20, 30 हजार लागत रहा तो दे दियत रहा इधर उधर से कइके, अब की बहुत ढेर के लागत। अरे केतना लागत बा देवर जी? भौजी, 5 लाख लागे, 5 लाख, 5 लाख जमा करब तब हमार नौकरी लागे। ए भौजी, बिहान 10 बजे तक समय बा हमरे लगे, अगर पैसा ना आए तो जान लिया हमार नौकरी ना लागे। पैसा दिए वाले सब तैयार हैं, खाली हमार नंबर ज्यादा बा, यही के मारे हमार ज्यादा सोर्स बा, नहीं तो पैसा ना जमा भा तो जान लिया दूसर केहू नौकरी पाए जाए, हम बैठा रही। अरे देवर जी, ओकर चिंता तू जिन करा, पैसा हम भेजवावत है, चाहे जहाँ से भेजवा। ठीक बा भौजी, धरत है फोन और व्यवस्था करा। बतावा बहिनी, 10, 20, 30, 40, 50 हजार का बात हुअत, तब्बो कुछ कहित। अब बहिनी, 5-5 लाख रुपया लागत बाटे। 5 लाख रुपया कहाँ से जुगाड़ होए? अच्छा हाँ, अबहीं तो हमरे सबका गहनवा बचई बाटे। ई अम्मा से कहि के कुछ जुगाड़ लगवाई, काहे से पैसा तो भेजब जरूरी बाटे। पैसा के मारे अपने देवर जी का नौकरी हम जाए न, पैसा के जाती तो बहिनी हम अपने देवर का नौकरी जाए न दियब। काहे से बहिनी जानत ही, बहुत मजबूरी बा, बहुत दिक्कत बा हमरे घर में। आ जबले हमार देवर जी नौकरी न पइहें, तबले हमरे घर के दुख संकट खतम ना होए। हमका आपन किडनी बेचे के पड़ जाए, फेफड़ा, गुर्दा कुल बेचे के पड़ जाए, उहउ हम बेच देब, लेकिन अपने देवर के नौकरी लगवाए के रहब। हो रखा हमरउ पति पानी धीरे धीरे ना, रखा हमरउ पति पानी धीरे धीरे ना, हो धीरे धीरे ना, हो मैया धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। अरे का भा बड़की दुलहिन, एतना उदास काहे? हे अम्मा, देवर जी के नौकरिया त लागे वाली बा, लेकिन 5 लाख रुपया लागत बाटे। उहे सोचत हई कहाँ से जुहावा जाए 5 लाख रुपया। अरे हाँ बड़की दुलहिन, 10, 20, 50 हजार का बात हुअत त केहू से कर्जा उधार लिए के सोचित। 5 लाख के अपने सबका उधारो दे। हे अम्मा, हम सोचत हई ना कि हम आपन गहनवा और तोहार गहनवा कुल बेच दी, कुछ ना बा अम्मा, 5 लाख के जुगाड़ बहुत आराम से होइ जाए। ए जीजी, तू रहइ दिया आपन गहनवा बेचे का, और अम्मा गहनवा ना बेचा, हम आपन गहनवा बेच के पैसा के जुगाड़ लगाइ दियत है। अरे छोटका, ई का कहती है? अबहीं तू नई नौसरी है, मान लिया अब्बे कहूँ कुछ पारे आना जाना पड़ जाए तुमका, तो ऐसे छूछे रहबू तो सब का कहिहैं गाँव देश के मनई की, वो देखा, बेचारी के एकदम से ऊ कइ देहे हैं। ए छोटकी दुलहिन, बड़की दुलहिन सही कहती है, तू रहइ दिया आपन गहना बेचे का, हमरे दुनो जनी आपन गहना बेच के भैया के लगे पैसा पहुँचाई। कि गाँव देश है बहिनी, एमा चार मेहरारू ना 40 मेर के बात कहीं करत हिन। कहिहैं हो, मेहरारू बेटउआ के पढ़ाई दीन, पढ़ाई का, तो ओकरे मेहरारू के एकदम बेकदर का कइ दीन, कुछ पहिरइन ओढ़इन का नाय देतिन। हियन तियन निपुआ झटुआ बहिनी पता नाय काव काव कहि दई। तू रहा दिया छोटका, रहा दिया अपन गहना न दिए का। अब ये पुरान धुरान होइ गए हैं, ये ना पहिरिहे तब चले। हमहू बुढ़ाई गए हैं, हमरे नाय ना कि पहिनी ओढ़ के चले के हमरे सहू की बा, हमरे सब बेच दे। त को हो अम्मा, आ जाए। अरे 1.5-2 लाख का गहनवा हमरा उ बाटे, तब अम्मा कुल मिला के 2-2.5 लाख तो होए, और पैसा कहाँ से व्यवस्था, और कहाँ से होए दुलहिन? कुछ पैसा हम तोहरे बुढ़वा मामा खिया से मांग लिया था। हाँ अम्मा, कुछ पैसा हम अपने जीजा से, अपने मौसिया खिया से मंगवाई ली। हे अम्मा, समूहवा में जौन पैसवा जमा करी थी, 50,000 उहो उठाई लिया। पड़ियवा बच्चा दिए वाली है ये बाटे, अब बच्चा दे दे तो अपन दूध सूध बेच के भरा करा। सही कहत है दुलहिन, चला, व्यवस्था लगाई के भैया पैसा भेजावा। ए दीदी, हमहू मंगाई ली का अपने नैहरवा से कुछ पैसा? अरे नाही छोटका बहिन, तू नई नोसरी है, तोहार पैसा मांगब फर्ज ना हुए। तोहरे नैहरे वाले यह कहिहैं कि इनके ससुरारी वाले लालची हैं, बार बार पैसा मांगत। तब अम्मा देरी ना करा, काहे से बिहान 10 बजे तक टाइम बाटे छोटकऊ के। यही जूनी गहना गुरिया कुल बेच के और पैसा खाता में भेजावा। तब खड़ी का है दुलहिन, चला, चला कुल गहनवा निकाली ली और चली सोनार खिया बेचिया। छोटका हमहू अम्मा जात है, तू घर दुआर संभाल। ठीक बा दीदी, जा। हो रखा हमरो पति पानी धीरे धीरे ना, रखा हमरो पति पानी धीरे धीरे ना। अरे हे बड़की जिज्जी, जिज्जी, अब का बा छोटकी? ए जिज्जी, कहत है यह पुरनकी धोतिया पहिर के जाबू? चला हम तुहका नई धोती दे दी, धरे है पेटिया में, उहे पहिर के चली। चुप रह तू बहिनी, जब मनई के ऊपर जिम्मेदारी पड़ जात है ना, तो फैशन वैशन भुलाए जात है। का भाई बाई धोतिया, ई ठीक बाटे, हमें जाए। ताई पैसा कौनो खान जुगाड़ लगाए भेजवाई पहले देवर जी के लगे, जीव लाग बा वहरी, इनका धोतिया धोतिया परी। चला ये पैसा वैसा जुगाड़ लगाए के पठाई दई है अम्मा, अम्मा, तो जान लिया उनका नौकरी लाग जाए, सब दिन बदल आए हमरे सब। चली हम खाना वाना बना। ला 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 ला। काउ बताई भैया, जब से हमार भाई फोन कइके हमका बताए बा कि हमार नौकरी पक्की होइ गए, तब से तो हमार हाथ गोड़ एकदम सतए आसमान पर बा। इतना खुश हई हम कि हम काउ, जवन चाहत रहन भैया, आज उ होइ गए। हमार छोट भाई नौकरी पाइ गा, आज से हमारे घर के गरीबी कटि जा। अरे हे अम्मा, अम्मा हो, चल तू ना आज हमरे सबका कहूँ दुर्गा पूजा देखाई लउती, तो चला देखाई लाई। तो समकेरे खाना वाना जा बनाई लिया जाबू तब बैठा। हाँ अम्मा, दाल भात बनाई धई दे है, सब्जी छौंके है, आ झट से रोटी बनाई ली, बस तैयार होइ जा। माई रे, ए माई। का भैया? अरे माई, कुछ सुने है का? अरे अम्मा, केहू के लड़िका वड़िका भा होए हमें लागत। अरे नाही मलकिन, लड़िका वड़िका नाय भवा केहू के, छोटके के नौकरी लाग। अरे भैया, नौकरी लाग गए भैया के? अरे वाह झिनकू बप्पा, तू तो बहुत बड़ी खुशखबरी सुन। गोर धरी अम्मा, नौकरी पाए गए तोहर। खुश रहा दुलहिन, खुश रहा, दूधो नहा पूता फला। गोर धरी जीजी, तोहरे देवर के नौकरी लाग। खुश रहा छोटका, सदा सुहागन रहा। गोर धरी बड़कऊ, तोहार छोटकू नौकरी पाई गए। जिया जागा अमर रहा छोटका, सदा सौभाग्यवती रहा। हे माई, लाओ 2-4 किलो गेहूं दे, ले जाई बेच के लड्डू खरीद लाई और पूरे गांव बंटवाई, हमार भाई नौकरी पाए बा। अरे काहे ना बेटवा, चला, चला तुरंते दिया था एक बोरिया गेहूं। एक महीने बाद। हे अम्मा, आज एक महीना पूर होइ गवा, आज देवर जी का सैलरी मिले। हाँ दुलहिन, आज एक महीना पूरे होइ गवा, आज भैया हमार अइहैं सैलरी लइके। अब तो हमरे घर के सब दुख संकट दूर होइ जाए। माई, ए माई। हाँ बेटवा, आई गया? हाँ माई, आई गयन। हने ले माई, ए महीना के सैलरी कुल 60,000 बाय। अरे हमार लाल, अरे हमार बच्चा, अब तो हमरे घर के सारी गरीबी दूर होइ जाए। हाँ अम्मा, हर महीने में 60,000 आए, वो हमा से 5-10 हजार खर्चा करा जाए, बाकी कुल बैंकवा में जमा करा जाए, तबने घर दुआर कुल बनवाए लिया जाए। हे देवर जी, आज तोहार पहली सैलरी आए बाटे, लावा कुछ खर्चा बर्चा करा जाए, कुछ बनावा बनावा जाए नीक नियावा। हे अम्मा, बजरिया से पनीर मंगा दिया तू, बढ़िया पनीर का सब्जी और खीर पूरी बनत। ला अम्मा, हिमा से 500 हमका दे, जाई हम बजरिया से पनीरिया ला आई। ठीक बा भैया, ले लिया, ले लिया, जा लेके। अच्छा हे बड़की दुलहिन, हना लिया, पैसवा लई जाए के एका सहेज के धई दिया, जब कहूँ जरूरत लागे तब तुहसे मांगब। ठीक बा अम्मा, लई जात हई हम सहेज के धई देबे, अब जहाँ तुहे काम लागे बताए, हम देब निकाल। अरे हमारी मैया, हमारी, अरे हमारे बापा, ई दशा देखा, कमाए हमार मनसेधू, आ मलकिन बने बुढ़ंचे। ओ देखा, ऊपर से मोटका को बनाई दिहिन कैशियर, कैशियर बनतिया है मोटका। धरा मोटका, धरा। बस खाली यही महीना तक लइके धरा बटोर के हमरे मनसेधू कमाही। बस खाली यही महीना, अगले महीना से एक्को चवन्नी तो देख पाए गए दुनो जनी, तब कही वही ले। आई हाँ बहिनी, अब हमें कवन टेंशन बा, अब तो हमरे मनसेधू के नौकरी लागिन गई बाटे। यही के मारा तो अबहीं तकले बुढ़िया का, जेठनिया का, जेठवा का, सबका खूब पलझाए पलझाए काम निकलवावत ही रहन है। हैं, अपन गहना गुरिया कुल बचाए लिहन, और रुपयो पैसा नैहरे बचाए लिहन, कुछ तो नाय खतम किहन। तो नौकरिया लगाइन दे हैं यहाँ कुल घरे, अब इनके सबका कवन जरूरत बा। अब हम देखाउब अपन असली रूप, खेला अब शुरू होए। मलकिन, ए मलकिन, खाना वाना बना, लै आवा तनी। हम आज खाना वाना नाय बनाए है और न बनाउब। अरे मलकिन, ई का कहत हो? खाना न बनउबू, खावा का हो जा? खा चाहे उपासे रहा कुल घरे, सुलंठ ही जाओ, से हमसे मतलब नाय ना। ई तनका का होइगा मलकिनिया? ई कैसे उल्टा सीधा बोलत? उल्टा सीधा नाय बोलत है, सही बोलत है। खाना हम बनाउब, एक्कै शर्त पे बनाउब। शर्त? कवन शर्त रे मलकिनिया? देखा, अब की महीना सैलरी दे दिहा तो दे दिहा बूढ़ा का, लेकिन अब की महीना से सारा पैसा हमरे हाथे में आवे के चाही। अगर हमरे हाथे में पैसा ना आवा, तब हम खाना पीना कुछ ना बनाउब। का कहियो? हमार महतारी, हमार भाई, हमार भौजाई, हमार पढ़ाई लिखाइन, हमरे नौकरी के ताईं कर्जा उधार लइके पैसा भेजिन, गहना गुरिया तक बेच दिहिन। अब आज हमार नौकरी लाग गए तो सैलरी तोहरे हाथे में दी? जियाए के पाल पोस के बड़ा किहिस हमार माई, कुल खर्चा बर्चा हमार भैया भौजी देखिन, तो तुहाई कैसे हम सैलरिया दई दी? दिमाग आपन ठिकाने कइ लिया, फालतू हमसे बात किहो तो उठा के जवन लाठी मारब कपरवा फाट जाए तोहार। हैं? हम जात रहे तुमका भगवती माई लूट के लइके चली गई है, तू यही कहबा? लेकिन अबहीं हमका जानते नाय। हाँ, कौने घर के बिटिया हुई। जब हमार माई दादा हमसे हार गए तो तू क्या हुआ? कान खोल के सुन लिया, अब की महीने पगार अगर हमरे हाथ में ना आई तो फांसी लगा के मरी जाब, नाहीं तो जात है बड़के नहरवा पर से कूद जाब और मरी जाब, छुट्टी पाए जाब उछिन्नी गाड़ू। रे मोरी मैया, रे मोरे बप्पा, गजब ही हरामजदिनिया बौरानी। अरे हे मलकिनिया, रुक जा, रुक जा, कहत है, रुक जा। अब हम ना रुकब, अब हम मर के देखाब तैका उछिन्नी गाड़े। दहिजरा पूते, जा अपने माई का, अपने भौजी के लइके रहो। हाँ? तो यह चाहत है उछिन्नी गाड़े ना कि हम फांसी लगा के मरी जाई, तो हम मर के देखावत है तैका, यही लागे आज हम मर के देखाउब। आगे की कहानी अगले वीडियो में।